सुना हो बाबा, गाय लाए हो नवा? हाँ भैया, गाय है लाए ना, बड़ी सुंदर गाय, कामधेन ही कामधेन। हाँ। कतिक के पड़ी? गयवा? हाँ। ई तो भैया 67,000 के हुआ। 67,000? हाँ, 67,000 के हुए नगद। और 1,000 लगौनी दी हम। हाँ, 68। हाँ। तो बेचबो हमें? ले लियो। ले लियो, घर से में रही। हाँ? कितना में देबो? अब देखो, तुझे बताए दिया ना। और बिना कुछ पाए लिए बिना, हट, हट, हट। अरे तो ये खरीदो या चाहे जौन चटकना मारो, आँख निकल जाई। पहले गाय पर हाथ धर लियो। ना, जब तुम्हें ले लिए कोई, तब धरो मेरे गाय पर हाथ, फिर न धरो। अरे। जान तो 27 किलो दूध देती। 27 किलो? और का? तो यार, तू 70,000 ले लो, 80। हाँ, और तना दियो हमें गाय फिर हथवा धइ दिस, बदतमीजी करत है। अरे यार बाबा, देखे तो जो सही जब से। तो देखे अब का, देखा तो गयवा खरीदे देखो, देखो। हाथ धरते खेने में तुम्हें जान के, जान के कि तू गड़ुआ भगभेल क्यों हो आई गयो, तो भाग जाओ, तुम्हें ले नहीं, हम जाएंगे। अरे नहीं, गाय न छुए हमार। गाय छुबो तो बहुत जोर मार देबे, जानो। अब फिर मारा बब्बे मुँह से मारा, जो गए वो किनारे होगा, जाओ, तू जाओ। चला जाओ हमरे निगाह से, हम गाय, अरे यार, तो गाय ये क्यों खरीदी ना, ठीक है, 27 लीटर दूध। अरे जाओ, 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 बहुत जनक देखा।